आजकाल कई नार छबीली ऐसन नाच नचावती, जात चलई ना चलई पहरुआ खड़े खड़े मुँह बावती। जात चलई ना चलई पहरुआ खड़े खड़े मुँह बावती। हाय! आजकाल कई नार छबीली ऐसन नाच नचावती। अ भैया, जात चलई ना चलई पहरुआ खड़े खड़े मुँह बावती। स्नो पाउडर मुँह मा पोतई, लाली ओठ लगावती। एतनी दियर मा तीन ब्लाउज दई के नाप सियावती। स्नो पाउडर मुँह मा पोतई, लाली ओठ लगावती। एतनी दियर मा तीन ब्लाउज दई के नाप सियावती। तनिक भे बाही फैल जो होई गे, ए, तनिक भे बाही फैल जो होई गे, तो दर्जी का गरियावती। आजकाल कई नार छबीली कैसन नाच नचावती। भवानी परे जाई आजकाल के फैशन, एकदम फैशन होई गा बा कि जीव के जंजाल होई गा बाटे। ज्याका देखा उहै, जतने का कपड़ा नाही, ओकई दूना तीना त सिलाई दियत बाई मनई, अब दिए न त कहाँ जाए? अउ ओहमा ऊपर से लटकौआ, झटकौआ, मटकौआ, सटकौआ, सब वही लगवाए लई हैं। अउ ओकरे बाद ना बिटहिनिये जवन है न, जवन लंबी लंबी डुअरी लगवाए लई हैं पिछवा, अउ ओहमा उ लटकन लगवाए लई हैं। ओकरे बाद भैया सूट ऊट पहिन के यस मटक मटक के चली हैं कि अब जैसे लागत कि पूरे दुनिया मा, पूरे बॉलीवुड के हीरोइन होई गए हैं। एक जनी हमरे गुड़िया हईन, वनहू ऐसे होई जाती हैं। ये हमरे गौवा के जौन बिटहिनिये हईन ना, इनके सब जौन है, एकदम रंग ढंग एकदम बदल गवाए। आ जौन बिटिये सीधी हईन, वनहू का अपने रंग ढंग में लई जाती हैं। और देख देख के तो होबे करी है वैसे। देखत यहाँ, इनके सबके चक्कर में हम अपन गेहूँ नाई धोए पाइत है। आ एक जनी छेके खड़ी हैं, इहे एक्कई नलका इनका सबका मिलत है। ई नाई कि जौन है कई वाली चला जाई। जीव के जरन बाय हमार। आ हमार मुसैया जौन बाटे, ई ना कहिस कि जाओ ना है, एक ठी नलका त लगवाई दी घरे। दूसरे के महारे आवे के परत है, यस रिस लागत है, यस रिस लागत है कि हम काऊ बताई। अब अब्बे चाहे गेहूँ धो, चाहे जौन है मटर धो, सरसों धो, कुछु धो, तो केहू न केहू जरूर टपक परी है। बस चाहे दिन भर खाली हुए, लेकिन तो केहू नहीं है। केहू नहाए के बाटे, केहू पानी भरे के बा। अब ये बूढ़ा का जनी काऊ करे खड़ी है? का बाय बूढ़ा, तू काऊ करती हो हियाँ? तू कुछ करे के बाय? नहाए धोए के बाय कि पानी भरे के बाय? काऊ करे के बाय तुहे? अरे बच्चा, उहे गौनैया गावत रहे, उहे सुन के हरियन चली आयन है। हम तो हियाँ गाय चरावे आए रहेन बहिनी, लेकिन तहार गौनैया बड़ी नीक लागत रही ही। और फुरे जैसे आजकल सब करत हियाँ है ना, बिटिहनिये मेहररुए, एकदम वैसन गनवा गाई हू, तो हम है सुने चली आयन बच्चा, और कुछ नाही। और बहिनी, तोहरे मुँहा से तो गौनैयो बहुत नीक लागत है। अब जेन हँस बेरहा उहो हँस दियत है। हाँ, नहीं तो। आई, हम इतना नीक गौनई गाई थी कि बुढ़िया माई का भी पसंद आई गई हमार गौनई। हाय राम हो, हम तो एकदम फूल के घुघुरी होई गए। तू तो बूढ़ा गजब कहियो, एकदम हमार दिल खुश कई दिहु दिल। अरे बूढ़ा, फुरे हम बहुत नीक गाई थी। हमरे तो विश्वास ही नाय हुआ है। आ एक जने हमरे मुसई हैं, कहिए कि जौन है फटा बाँस यस गावत हो। खैर, उनके छोड़ा हुए तो उनके काम धाम आटे रोज के, लेकिन बूढ़ा तू हमार तारीफ कई दू, हमें बहुत नीक लागत बाय। अरे हाँ, हाँ, फुरे मोटकी पतोहिया, तै बहुत नीक गावत हीस। और कुछ दिन में ना हमरे नतियवा के जौन है मूड़न हुए वाला बाय, तो बहिनी तू का हम बलाउब, आयु जरूर, ठीक है? ठीक है बहिनी, बहिनी से बताई दीत है। और उहे नवरतवा में करौबे है ना हमरे दुलहिन, तो हम कहे ला बताई दी। अरे अम्मा, तू तनिक भई चिंता न करा, बस तू हमें जइहा रहे ना, 2-3 दिन पहिले बताई दिहू, हम खूब तैयारी कई लियब, खूब गौनई गाउब, आखिर हमारा तो बेटवा आए। ई बड़की अम्मा कहाँ जाए के तैयारी बनावतिया है अकेले अकेले? हम तो पूरी बतियो नाई सुन पाएन, दियर होई गा हम तो आवई मा। बड़की अम्मा, कहाँ जात है अकेले अकेले हमरे बिना? और जहाँ जात हो ना, हमहू के लेके चलू, हमहू चलबे। हाँ, हाँ, हाँ। यह देखो, आई ग दहिजरा का पूत। चारी वार पिछुआए रहत है, का जनी कहाँ से सूंघत सूंघत चला आवा हियाँ। कहाँ जाइत है? कहाँ तू का लेके जाई? बताओ टंगिया के, बताओ तू। या नहीं बूढ़ा माई जौन है, इन्हीं से कहि दिया, अगर तोहका बोलावत हुए तो चले हमरे साथे। इनके जौन है नाती के मूड़न बाटे नवरातम मा, उहे गावे जाए के बाय। तू काव करे जाबा हुआँ? अरे बड़की अम्मा, तू तो एक नंबर के बात करे, हमसे बड़ा गवैया के बा यही गाँव मा? बड़की अम्मा तू हयू, लेकिन जौन है हमहू बहुत बढ़िया गौनई गाई थी। और जस मियर के गौनई कहा वस मियर के गाई दी, नाच दी, बजाई दी, कुल हमरे आवत है। तो बड़की अम्मा अगर तोहरे सथवा चलबे तो हमरे दुई जने के टोली बन जाए। तो वैसे चारी वार जे बोलाए जावा जाए गावे, फिर ओकरे बाद एक दिन अपने सभी फेमस होइ जावा जाए, फेमस। फिर सबही जब बोलाए ना तो पैसा मांगा जाए, पैसा, कि पहिले पैसा दिया तब गावे चलावा। अब अगर तहार हमार ऐसे जोड़ी बना रहे ना टोली के गावे बजावे वाला, तो बहुत पैसा कमावा जाए बड़की अम्मा, कि धरे का जौन है जगह ना आटे, बैंक फुल होइ जाए। आई, ई कहूँ ललुआ सही तो नाय कहत बाटे? हमहू क ऐसे लागत बा कि एका अपने साथे मिलाए रही। और सही बात है, ई तो हमहू से तेज बाटे। और एकरे मुँह से और नीक लागत है, अग्गे दहरा जात होबे करे। नाही, नाही, यहू के लेहे चली साथे। अरे हमार बेटवा, तू ऐसे कैसे सोच लिहा कि हम अकेले चली जाबे, हैं? तोहार बड़की अम्मा अकेले कहूँ गए हैं तोका लइके बिना? नाही, नाही, हमहू चलबे, तोहू चला, साथे साथे चला जाए, ठीक है? तबे तो नीक लागे। तू तनिक भी चिंता न करा बच्चा, हम तोका लइके चलबे, चाहे केहू बुलावे चाहे नाही। और अगर तोका केहू कुछ कहिस तो हमहू न जाबो करे हियाँ। बड़की अम्मा, तहार गेहुआ फैलाए आई छाता पे अपने? अरे मोर बच्चा, अगर फैलाए होते तो बड़ा नीक रहा, मोर पुतऊ, मोर भैया चला जाता। हाँ, हाँ, ठीक है बड़की अम्मा, हम फैलाए आउब।